अरे का बा हो बनवारी काका, आज कैसन बड़ा उदास उदास दिखाई देत बाटे और कुछ बोलबो नाहीं करत बाटे, सीधा ही खाली बैठ गया। अरे तबीयत वबीयत तोहार ठीक उक नाहीं बाटे का? पता ना इतना देर से का करत बाटे, अबे तक आयन नाहीं। हमें लगत बा इनके उधार बाढ़ी मिला नाहीं का? और कल राम मंदिर के उद्घाटनो हवई, और कल न पहुँचे तो बहुत गड़बड़ाई जाए। पूरे देश दुनिया के आदमी कल यहीं राम मंदिर के उद्घाटन में अयोध्या में, और हम न पहुँच पाई, ऐसन होइ नाहीं सकत। कोनो भी कीमत पे हम जाब जरूर। उनके हम भेजे रहे, हम कहे जात है, जा जल्दी से पैसा वैसे जुगाड़ करके आवा, ताकि भैया कम से कम जितना पैसा पाए रहे, ताकि महू वही हिसाब से अपन तैयारी करी। लेकिन देखत है अबे होते ना हैं, और तब अगर ऐसे तैयारी अपन करब, कुछ समझे में ना आए। कम से कम पैसा पाए रही, जानत रहब कि कितना पाए हैं, तब वही हिसाब से महू अपन बजट बनाउब ने। अरे, का भा, आइ गया? अरे, पैसा वैसा के जुगाड़ उगाड़ भवा कि नाय? कितना पैसा मिला बाटे तोहें? और जहाँ काम धंधवा करे रहा, पैसा मांगा कि नाय? तोसे हम कले बोले रहे कि देखा, मैं अयोध्या मंदिर में जाए के बाटे। हाँ, पैसा वैसा जुगाड़ उगाड़ करे है कि नाय तू? अरे, का बताई, जब काम धंधा कर चुके, तो हम सोचे मालिक से बोल दी पैसा बिना, तो बैठा रहन मालिक, जाए के बोले हमके, "साहब, कुछ पैसा वैसे दे दे, हमें थोड़ा घूमे टहरे जाए के रहन।" तो बोलत बाटेन कि "यार, तोके पहले बता दे चाहत रहन, हम बैंक में से पैसे ना निकाले ही, हमरे पास पैसा वैसा बाटबे ना किहा, और पहले हमें बताया होता तो बैंक में से निकाले होइत, तब तोहें देत। अब कहत हन कि हमरे पास बाटबे ना किहा, तो अब का करी?" या देखा, यही के मारे तोहसे हम बोले रहे कि देखा, हमें अयोध्या मंदिर में जाए के बा कोनो भी हाल में, और पैसा कौड़ी के जुगाड़ बिना करे आया जिन, और तू ऐसे सुखा मुँह लेके चला आया। बतावा, अब हम कैसे जाबे अयोध्या मंदिर में? मैं जाए के लिए खर्चा बर्चा तो चाहबे करे। तब का करी? तब तू ही बतावा, जौन कहा उहे करी। अब मालिक ना देहे हैं तो जाए उनसे झगड़ा करी का? अरे जब बोलत बाटन कि बैंक में से निकालब तब देब, हमरे पास पैसा ना बाटे, तो का उनसे हम जाके मार के ले ली का? तू का करवइया हो, बताई दे हमें। यही के मारे तोहसे हम 15 तारीख से बोलत रहे, हमके देखा पैसा बिना उनसे बोल दे, ताकि 22 तारीख के पहले पहले तक तोहें पैसा मिल जाए। लेकिन का करे बोलबा, हमार बात तो मनता ना। कहत रहे हमार मालिक बहुत धनवान हैं, बहुत सेठ हैं, उनसे जौने दिन कहब वही दिन पैसा दे देही। अब यही हवई, अब कल जाए हमें अयोध्या मंदिर में, अब तू नौटंकी दिखाई देहे, हमार मूड खराब कर दे और कुछ नहीं। एक बात बोली हम, अगर देखा भाई, अगर तू बुरा ना मानत तो बोली। बोला, देखी कौन बात हवे, बोला तू। जवन सोने के सकरिया रखे हो, वही बेच दे तू ना। वो बेच देबू ना, पूरा पैसे ही पैसा हुई जाए। और जब पैसा पैसा हुई जाए तो जहाँ मन कहे वहीं घूमू टहरू, का दिक्कत बा? अरे अरे, बहुत सही बोलत बाटा। तू ही ना आपन सकरिया बेच दा, बेच के दे देता ना पैसवा हमें। आपन काहे ना बेचत बाटा? हमार चला है सोने सकरी बेचवावे, अपने रखे है जोगई के, अपने बेच देता ना। तब बतावा, हमें तो कुछ समझे में ना आवत बाटे, तू कुछ बेचबो ना करबू और पैसो कौड़ी ना बाटे। अब बतावा, उन बैंकों में से पैसा ना निकाले बाटेन, तो पैसा कौड़ी के जुगाड़ कहाँ से होए? हम तो कहते कि रहे द छोड़ा, का जाबू अयोध्या मंदिर में, बाद में जाओ जब पैसा कौड़ी हो जाए। और वैसे काले के दिन ना बहुत भीड़ भीड़क्का रहे हुए। हाँ, पूरे देश दुनिया के लोग यहीं, और उहमें धक्के धुक्का में तू हेराई जाबू, तोहार पता ना चले, वैसे मोट के छोट के हो। हे देखा, भीड़ भीड़क्का के हमें कोनो दिक्कत बाटे नाय, हम भीड़े देखे जाते ही बाटे। हाँ, बहुत बहाना मारत बाटे भीड़ भीड़क्का। अरे ओसे ज्यादा हम भीड़े भीड़े में गई है, तू का जानत है हमें, हमके हल्के में लेहे बाटा का? अरे नाही मोटकऊ, तोके के हल्के में ले, तोके हम हल्के में थोड़ी ना लेत बाटी। हमार दिमाग खराब होत बा, पैसा कौड़ी बाटे नाय, तू पैसा पैसा लगावे हो बतावा, अब तू ही बतावा हम कहाँ से लियाई पैसा? पैसा तू चाहे जहाँ से लियावा, लेकिन लियावा। हम तोसे हम 15 तारीख से बोलत रहे कि उनसे जाके पैसा लाई ले, जब ना लियाए तो एमन गलती तोहार बा। अब तू जाए उधार मांग के लियावा, जाए बाढ़ी मांग के लियावा, जहाँ से लियावा, लेकिन तू लियावा, हमके पैसा दे। हाँ, हमके कल जाए बा तो जाए बा। पूरा पड़ोसी आरी बगरे सब लोग जात बाटेन, हम बैठी रहब घरे का? हमहू जाब का? हम केहू से कम बाटी? अरे नाही भाई नाही, तू का करे केहू से कम रहबू हो? तू तो सबसे अगवे रहत हो, तू तो नेता हो नेता। जाई भैया, पैसा कौड़ी के जुगाड़ कैली हो, जब इतना जिद करत बाटिन, तब तो भैया कुछ करहिन के पड़े। और रही बात कि सभै जात बाटेन कल अयोध्या, इनहू जाए आपन घूम टहर ले, और इन्हन के चक्कर में हमहू चला जाब, थोड़ा मौज मस्ती के लिए, का दिक्कत बा? तब तू यहीं खड़ी रहा, अपन काम धंधा करत रहा, जाए तो महू पैसा वैसे जुगाड़ कर ली भाई। जब इतना कहती हो कि उनसे जाए उधार बाढ़ी ले ली, फिर बाद में जब अपन पगार सगार पाउब, तब अपन उहमें लेत देत रहब। हाँ, हाँ, ठीक बाटे, जा, जा, लेकिन एक बात सुन ले, जितना होइ सके ज्यादा उतना पैसा लियाया। का करी, हमार वही खर्चा बहुत रहे, हम बताइ देत बाटे। हमार सहेलियो लोग आवत बाटिन न, सखी सहेली रही तो बीच में कुछ खर्चा तो रहबे करे उन्हनों के। अरे मोटकऊ, जात तो बाटी, का बताई, तू तो हमके भिखार बना देबू, भिखार। सबके दुख और सुख मिट जाएंगे, राम आएंगे। कल तो भइया सब लोग अयोध्या जाए के तैयारी कर रहा बाटेन, हमरे जेब में तो एक फूटी कौड़ी तक नाय बाटे। का बताई, जाए के मन तो बहुत बा, यही पैसा नाय बाटे, यही मैटर खाली गड़बड़ाई देत बा। नाहीं त हम तो पीछे ना हटित अयोध्या जाए बिना। अरे का बा हो बनवारी काका, आज कैसन बड़ा उदास उदास दिखाई देत बाटे और कुछ बोलबो नाय करत बाटे, सीधा ही खाली बैठ गया। अरे तबीयत अबियत तोहार ठीक उक नाय बाटे का? हमके तो लगत बा तोहार तबीयत खराबे होई गवा बा। तबे तोसी कहत रहे कि देखे बनवारी काका, ठंडी बहुत पड़त बा, कान वान हमेशा सूटर जैकेट ई सब पहिने रहवा करे, लेकिन तू का करबा, दिन भर खटत रहत, खटे के आगे तोहे कहाँ सुझात है। अब ये हवई, हमें तो जहाँ तक लगत है ठंडी मार देहे बा तोरे, तबे तोहार तबीयत कुछ ठीक नाय लगत बा आज। अबे गधड़िया, पगलाए वगलाए गवा है का? अबे हमार तबीयत तबीयत एकदम ठीक बाटे, हमरे तबीयत में कोनो कमी बाटे नाय। तबीयत में जब तोहरे कोनो कमी बाटे नाय, तो अपनी मुहना काहे लटकाए बाटा? हमके ई तो बतावा। तोर काकी जिद करे हन कल अयोध्या जाए बिना, सब लोग जात बाटेन, तो उन्हों सोचत बाटेन कि हमहू चला जाई। और हमसे बोले रहन कि मतलब जहाँ हम काम वाम करी थे, बोलत रहन 3-4 दिन से कि पैसा वैसा मांग ले तू, ताकि हम अयोध्या जाए लगी तो हमके खर्चा पानी दे दे। और सरवा हम आज आवे लगे काम पर से, काम कइके, तो मालिक से बोले, मालिक बोलत हन, "यार, हम पैसे ना निकाले ही बैंक में से, तो पैसा ना मिल पाए बा, और हमरे पास एको रुपये फूटी कौड़ी बाटे नाय, और समझ में ना आवत बा अब उनके हम कैसे दी।" और बहुत जिद किए हैं, और जनबे करत अपने काकी से, अगर उनके पैसा कौड़ी न देहे, तो जिए हराम कर देही हमार। देख भैया गधड़िया, अगर तोरे पास कुछ पैसा वैसा होए, तो हमें दे दे, तो हमार जब पगार वगार मिले, तब हम तोके दे देब। तै तो मान ले आपन आदमी है यार, तोके कौन टेंशन बाटे? अरे बनवारी काका, हमके कोनो दिक्कत नाय बा, हमके 1% दिक्कत नाय बा, हम तो दे के दे दी, लेकिन हमरे पास खाली 50 रुपया बा, ये जान ल तू। और हम सोचत बाटी कि कल अयोध्या चला जाई, सब लोग जात बाटेन, तो ये गधड़िया काहे पीछे हटे? लेकिन ला, जब तू कहते है तो मान ला तोहे हम दे देत बाटी भाई, 50 रुपया बा हमरे पास। अरे तो भैया, जब 50 रुपया बा, का इतने में पहुँच जाबा का? ये तो आधो रास्ते भरे के किराया नाय बाटे तोहार। 50 रुपया में का होए राजू? और जाबा हुए नाश्ता पानी करबा इधर उधर, ये तो तोहार 50 रुपया आधो रास्ते भरे के नाय बाटे। 50 रुपया में का जनाए? हम तो कहत हई जुगाड़ बनौता चलता कतौ और से पैसा वैसा लहाई जाए। अगर तोहार कोनो दोस्त या पहचान वहचान में होई तो उनसे चला लाई ले, हमरो संती लाई ले, फिर बाद में पैसा दे दिया जाए, का दिक्कत बा? अरे बनवारी काका, गधड़िया the gangster जब तक जिंदा बाटे न, ये जान ल कि तोहे पैसा के कमी ना होए देब। हमरे नजर में एक लोग बाटेन, जौन उधार बाढ़ी दे सकत हैं हमें सबे के। के हवे भैया, जौन उधार बाढ़ी दे हमें सबे के? अरे प्रधान जी, प्रधान जी, अरे उनके हम बुलाए ही अपने घरे, कुछ काम बाटे, यही खातिर बुलाए ही। तो अइहें तो चला पैसा के बातचीत कर लिया जाए। वैसे देख ले, प्रधान जी नहीं करिहीं थोड़ी ना, पैसा कौड़ी भाई कुछ तो देबे करिहीं। आखिर प्रधानी में उनकरे साथे हम सबे इतना पीछे पीछे लगा रही थे, उनकरे इतना सपोर्ट करी थे, भाई कुछ मदद ना करिहीं तब तो बेकार ही बाटेन। बोल दे प्रधान जी से ना, अगर कुछ मदद ना करबा भाई तब प्रधानी ना जीत पाउबा तू। वो भाई पैसा देइहें, जाना बनवारी काका, उन पैसा दे बिना पीछे ना हटिहें, देख लिहा तू। अरे पैसा दे देतन तो बहुत बड़ी बात हो जात भैया, हमार जैसे पगार मिलत वैसे हम लौटाए देत। हाँ, कम से कम एक जौन मुसीबत बाटे उ तो छूटत, और कल अयोध्या मंदिर में भी जाए के बाटे, वहूँ चल के थोड़ा एंजॉय कर लिया जाए, का दिक्कत बा? अरे नमस्कार प्रधान जी, नमस्कार। अरे का भाई गधड़िया, काहे इतना सुबह सुबह बुलाया है भाई? सब कुछ खैरियत है ना? अरे प्रधान जी, सब कुछ तो ठीक ठाक बा, बस आपसे एक छोटी सी मदद चाहत रहन, अगर आप कर देतन तो बहुत बढ़िया हो जात। हाँ हाँ प्रधान जी, बस छोटी सी मदद बा, बहुत बड़ी नाय बाटे। अरे भैया बतावत जा, कौन कौन मदद चाहे तोहे सबे के? बतावत जा, जब तक प्रधान जिंदा हन का दिक्कत बाटे? आखिर तोरे सबे के वजह तो हम प्रधान बना हई, तू लोग ना रहता तो हम प्रधान थोड़ी ना बन पाएत। बतावत जा कौन मदद चाहे? अरे प्रधान जी, ज्यादा कुछ ना, बस हमें सबे के 10-10 हजार रुपया दे देता, बहुत जरूरी काम बाटे, ये जान ल तू। का पैसा? अरे यार, 10 हजार रुपया? अरे पैसा तो ना हो पाए यार हमरे पास। अरे प्रधान जी, अब फिर तू किहा वही बात? हाँ, बतावा, प्रधानी पे इतना पैसा मारत बाटे, तोसी हम मांग लिए 10 हजार रुपया, अब हारे गाढ़े तू ना देबा, तो भैया तोहे प्रधान बनाए कोनो फायदा ही ना बाटे, जब तू हारे गाढ़े हमरे सभे काम ही ना होबे, तो का मतलब बा तोहे प्रधानी जिताए? हमके ई बतावत जा कि तू सबे पैसवा लेके का करबे? अरे प्रधान जी, पैसवा लेके का करबे जिन पूछा। अरे कल अयोध्या में राम मंदिर के उद्घाटन हवे ना, वहीं जाए बा हमें सभे के, यह जान ल तू। हाँ, हाँ प्रधान जी, हमरे पास पैसा वैसा ना है, बस 50 रुपया बा। हमके आवत हन प्रधान जी, थोड़ा बहुत मदद ले लेब, हमहू चलब अयोध्या मंदिर के उद्घाटन में। का कही जाए प्रधान जी, आखिर सभे तो जात बाटन कल, हाँ, तो हमहू के जाए तो जरूरी बाटे वहीं। अरे भैया, राम मंदिर के उद्घाटन में अयोध्या जाए के बाटे। अरे यार, तो का दिक्कत बा यार, ले ले है यार पैसवा हमसे, का दिक्कत बाटे? कहिया जाबा, कल जाबा ना, चला हमरे घरे आके सुबेरहे ले ले जाए हो दुनहु जने 10-10 हजार। हाँ, ई सब में भैया हम पीछे ना हटे, लेकिन तोहे सभी के अयोध्या जरूर जाए के बाटे। हाँ, वहीं पहुँचे के बाटे। और हम अपने तरफ से पूरे गांव में चार बस करे है, जान ल तू। मान ल जे जैसे बहुत बूढ़ान उढ़ान रहे, जे न चल ओल पावे ने, उ बसे में बैठ के जाए, ये जान ल तू। हम अपने तरफ से न पूरे गांव में पूरी व्यवस्था दे है कि देखा भैया, एको लोग छूट न पावे, राम मंदिर में जरूर से जरूर पहुँचना है। हाँ, कोई भी हाल में पहुँचना है। तो चला प्रधान जी, ठीक बाटे, कल हम सभे आके पैसा तोहरे घरे ले लेब। चलत हई घरे, अबे थोड़ा बहुत काम वाम बा, कपड़ा उपड़ा पछारे के बाटे, पछार धोई ली, ताकि मान ला सुखाए उखाए जाए, ताकि कल जात जात ताकि बैगो वैगो में भर के अपन रेडी वेडी करे रही, नहीं तो कपड़े न झुरा रहे तो का मतलब रहे, भीगा भीगा पहन के चलब, एक तो वैसे खूब ठंडी लगत बाटे। हाँ, हाँ भैया, चलत जा, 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 तैयारी वारी कइ ला। हाँ, पैसा टेंशन ना लो, जब तक प्रधान बाटेन तो का दिक्कत बा तुहई सभी के? दिक्कत ना ला, जा, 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 अपन सभी काम करे, जब पैसा मामले हम बाटी ना, कोनो दिक्कत ना होई देब। हाँ, लेकिन राम मंदिर कल जरूर जाए के बा अयोध्या तुहई सभी के। अरे चला हो बनवारी काका, अरे पैसा कौड़ी के जुगाड़ होई बा, बस चले के तैयारी करे रहा जम के। अरे हाँ भैया गधड़िया, चल। अरे महारानी, पैसा कौड़ी के बातचीत होई गवा बा। अब तू बस अपन धूमधाम से तैयारी करा, कल अयोध्या जाए के बिना। हाँ, चुम्मार से कल अयोध्या जा, पैसा कौड़ी के टेंशन जिन ला। प्रधान जी हैं न, वो अपने पड़ोसी में, उनसे बातचीत हुआ बा, उन 10 हजार दे बिना तैयार होई गवा है। का? पैसा कौड़ी के जुगाड़ होई गवा बा? कितना मांगा है? 10 हजार। अरे कुछ और ज्यादा मांग लिए होता, काहे 10 हजार मांगा तू? बतावा, 10 हजार में का जनाए? हमार सहेली वहेली सब लोग आवत बाटिन, 10 हजार चला ठीक है बाटे, तोहे और मांग ले चाहत रहा, मांगते रहा तू। हाँ, हाँ, सही कहत बाटू। ऐसे लगत बा हमरे बाप के कुल खजाना बाटे ने कि गए निकाल के लेके चला आए। ऐसे लगत बा कि बाद में उनके दे के ना पड़े। तोहरे सहेलिन के हम ठीका रहे बाटी का? अरे बड़की अम्मा, कहाँ जाके तैयारी होत बाटे? 10 हजार, 15 हजार वाली बात होत बा। अरे तोके पता ना बाटे का कलुआ, कल सब अयोध्या जात बाटन। हाँ, राम मंदिर के उद्घाटन होत बा न कल, कल सब वहीं जाई अयोध्या में। ए बड़की अम्मा, हमहू चलब कल अयोध्या में तोहरे सबे के साथे। देखा भैया, जेके जेके अयोध्या चले कोई अपने अपने पैसा कौड़ी के बजट बनाए रह जा, तबे चल पउबे अयोध्या। काकरे पैसा कौड़ी ओड़ी बाटे नाई, हाँ। तो हमरे पास पैसा कौड़ी कहाँ बाटे, ई बतावा तू, हाँ? हमहू तो तोहरे सबे के भरोसे बाटी, अब हम कहाँ से हम पैसा लियाई? चली भीख मांगी का? अरे भीख ना मांगे, जा तुहूँ कतौ से पैसा कौड़ी के जुगाड़ करा, जैसे हम गए हैं जुगाड़ करके आए हैं। तोहरो ते 52 ठे लफंगा कुल दोस्त बाटे ने, जा कोनो के पकड़ा, 25-50 लहावा उन्हनों से। कहाँ से हम लहाए पाउब? हमरे पास पैसा कौड़ी बाटे नाई, लेकिन हम जाब, हम बता देत बाटी बड़की अम्मा, हम चलब, हम तोहरे साथे चलब। चला ठीक बाटे कलुआ, जा नहाए वहाए ले और कपड़ा उपड़ा पछार उछार ले। हाँ, बढ़िया से तैयार उैयार होई जा, तब चल तहूँ चल। चल, के मना करत बा तोके, जा। ठीक बाटे बड़की अम्मा, जात बाटे हम, बढ़िया से नहाए वहाए लेब और तेल ओल लगा लेब अपने बारे वारे में, ठीक बा। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना और ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।